जंगल झाड़ी से जहाँ कहीं हो, सीगर, सियार, बिलार, सब केउ आवत है। इन्हें तो भीतर सकाई जाई, निकरे ना, हरामजादी लुच्ची। अरे, अतना मार के चिल्लात है। चिल्लाई ही ना, सकाई जाबे तो निकरबे ना। का बात यही बताऊ बा? बाबू घर से आएन? अरे हम का जानी बाबू कहाँ गहन, कहाँ नहीं, सुबेरन के गहन मैदान करे, ये बात को मैदान करत हन। उनकर तो और नहीं जून बेला होत है, पता नहीं कौन डिजाइन के मैदान करत हन। वही तो गोहरात रहन, पूछा करा कि बाबू आवत हन, आइ गवा हन कि नहीं? कहाँ आएन हो? चलता चली तो हम पचेक दरे त। कहाँ? हम कहत हई। का? हमरा लड़का खिलावे के बहुत मन करत बाटे, हो चलता तो हम जराई फुकाई देता हमके। जाना हमार नहीं खिलावे के मन करत है, ई बार के खिलावे, जब भगवान नहीं देत हन तो का करी? अरे ऐसा न कहा हो, अगर झराई फुकाई देता तो जाते भगवान दाइन देते, चलता दिखाई देता, बहुत जीव हमार घबरात बा, का करी? कहाँ जाबे दिखावे? अरे एक जने वही ओझा हैं। अच्छा। वही चलता दिखाई देता। बाबू ये कहते पता नहीं, आई दिन बाबू के नाही बेला होती बात का कहे, मैं नहीं पता नहीं आनी है। सही बात। अगर आई जाएंगे तो चल देवा चली ना। अरे का बताई रे, का समझ में नहीं आवत बा। अरे राम रे, सबेरन के निकरा है, पता नहीं पतोहियन कहा कहत, बेटौनो सार बिगड़त होए। आ गया बाबू। हाँ, आई गयो न बेटवा। जो कुर्सिया है, जो खड़ी रहबे। अरे ससुर, जैसे संस्कार पतोहिया के देबा, वैसे ही ना परे। हम का देत हई संस्कार? हाँ। कब को जो हाथ है इंतजार करत, बाबू कब आवे? अरे ससुर, हवा काहे के दो हाथ है? बैठा बाबू, बैठा। अरे बाबू तो चला गया होई। चुप रहा, चुप रहा, बाबू बहुत कमाई के आवत हैं। अरे कौन कमाई? ई का कब के इंतजार कर रहा कि बाबू आवे तो चली। अरे ससुर, मिल गए रास्ता में, बोल बतलोई होई लगा। बात नहीं हो राती रही तहा। अरे का करी? कल मैं जुग के बात करत रहती कि इनका अरे तू का ससुर जनबे आज के लौंडा। अब होई गे सामाजिक कौनो बतलोई होई गे तो झटक के कहीं से चल देई। हाँ, तो ओकर पूर कइ के तबे तो चलबा, चाहे जौनी में जड़ के काव रहे। अच्छा होई गे बाबू, कहाँ हम पचे जात है एक दरे। हाँ। हाँ, जाई झराई फुकाई देई। हाँ। हाँ, वही लड़िका के, हाँ। वही लड़िका सड़कन के बारे में झराई फुकाई ले बाबू। अरे, झरावई फुकावई के चक्कर में दुलहिया ना पड़ रे। काहे ना पड़ही बाबू? अरे ससुर, कतौ डॉक्टरी फाक्टरी देखावे, आजकल सब लुटेरई हैं। हाँ। कैसन लुटेरा होथी? अरे ससुर जा, मनमानी करा था कैले। वाह, हम कह जे 16-32 आना देते सुरतिये फुर्तिया के। हाँ, तना दे। सुरती लगावत बैठा रहा। का करी ससुर? हाँ। बाबू, तना तेज काहे उ करत है? अरे तो छींकी आ अरे रगड़ब तबै ठोकब तबै न रे, हाँ, पतोहिया। तो बाबू, अच्छा घरे रहा। बाबू। हाँ, बोल। अब हमहू ये जात है जाई झरावे, अब तब डॉक्टर सुई के देखावते ही बाबू। अरे पतोहिया रच के तरिया हो। हाँ। देखत बाबू कैसन देखत हन हो। कैसन देखत है बाबू? अरे ससुर, झरावई जाती बा कि लिपस्टिक लगावई जा, लगाई के जाए। इतना सजी संवरी कौनो नजर पड़ जाता। अब। अरे बाबू, तू तो हमार लाली लिपस्टिक निहार लेबा, जाना। देखा तो अपने बाबू के। ओ, ये देखत तो है, ये है, ये कुल निहार लेती। हाँ। अरे ससुर, समझाए रे, मुड़वा पर ज्यादा न चढ़ावे। हाँ। कहाँ चढ़ाई थे? अरे ससुर, अब तो हम का कही, तू न सुधरब। जा, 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 तू जा। हो गया, जा, जात है बाबू। जा, जा। जय जय करे। ए, ससुरेन हो, पहिले बताओ, साजी बच के जात हैं झरावा, या। बड़ी हमहू जानत है। अरे, आज के लौंडा सारे घूमत रहत हैं, कौनो बात देखे नजर लगाई देहन तो होइए। मिने पतोहिए के रहिया, वहाँ दुई रोटी बनाई के देती हुआ। जाए, जाए। चला इधर अगवा चला। कहत है गुरु जी के बड़ा जंगल झाड़ी में घर बाटे। चाहे जंगल में हो, चाहे झाड़ी में हो, चले तो करबे करे। देखा नहीं, ओरे राम। हमके बड़ा डर लगत बा, आगे आगे चला तू। ओरे हमके तो ऐसा लगता बाघ बिलार न मिल जाए। अरे का करी? ये झरौते रह जाबे। हाँ, का कही, जंगल में हो चाहे पहाड़ में होई, मनई चलो तो। गुरुजी, गुरुजी। का है ये चेलवा तहीं यार, बहुत बेकार है। हमेशा गुरुजी तो बिगड़त रहते। का भे? इतना मस्त काम बतावत है। बताओ का भे? इतना मस्त माल आवत है गुरुजी। अरे। ये आवत है। अरे तो यार। चल, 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 हम अपने काम में लग जाते हैं। हाँ, हाँ। है? तब बढ़िया मिलाई के बैठाए उठाए, हाँ, का काम बा, पूछ ऊछ ले, हम तो सुनत रहब ने। हाँ, तो पूछे बढ़िया से, हाँ। हाँ। चल, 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 चल। गुरुजी प्रणाम। अरे गुरुजी गोड़े। गुरुजी अब ध्यान करत हन, जौन काम होई बोला, अब गुरुजी ध्यान में हन, अब उठी। अच्छा, अच्छा, होई गया, हम पछ बैठा है तब से जाना। हाँ। हाँ, बड़ा जरूरत काम बात है गुरुजी। कौन काम बा बतावा? का बा चेलवा? गुरुजी, आप चाहें काम गुरुजी, गोड़े गिरत है। अरे, खूब मस्त रहे, आनंद रहे। अरे, जियत रहे, जियत रहे। आओ, कौने काम में? ए, यहाँ बोला, बैठे। अच्छा, गुरुजी। यहीं बैठे, आओ। अरे, बहुत दिन पर ख्याल करे। गुरुजी, तू हर समय अपन लगवाए बैठा था, हमारे लगवा नहीं बैठा। चुप रहुआ, तुम तो चेला है कि गुरु है यार, तो बीच में ना बोला करुआ। अरे गुरुजी, काहे आपस में लड़त जात अरे, होई के जानत है। चेलवा हमार कुछ अब तोड़ बहुत सिखाई दे है ना, तू सोचत कि हम ही झाड़ फूंक करे। हाँ गुरुजी, हाँ। हमार समस्या देखता बहुत बड़ी बात है। अरे का समस्या बा करेजा, बताओ। ई कहत है गुरुजी, हमार लड़का का देला नहीं होत, हम देख देता। अरे थोड़ी बात खातिर, लड़किया खातिर तू परेशान भई हो, हाँ? तो परेशान ना होई गुरु, कैसन तू बोलत है, हम तो पहले देखत। कई साल बियाह हो गया भाई? 2 साल। अरे 2 साल में ससुर का बताई यार। होई गे गुरुजी, देखे तू उनके बात पर ना जाए, होई गे जानत है ना। देखब, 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 देखब हो जाए। जंगल झाड़ी से जहाँ कहीं हो, सीगर, सियार, बिलार, सब की आवत है। सिगटो बुलावत है का झाड़े खातिर? ए, सारे नहीं तो मंत्र न तोड़ा कर कहीं तो बार बार। चुप रहा हो, तू झाड़े फूके देबा कि ना? हम कहीं सिगटवन के झरबा, नहीं तो भूत प्रेत लगा। होई गे, होई गे गुरुजी, माफ कर दे ना, अब आओ नहीं जाना था। हाँ, तो बोल, अब देखा, अब यही है। ना ध्यान करे हैं, ना भंग करे जंग में, तू तो बोल, बोल। हाँ, आवत जहाँ से हो, जंगल में, कोठी में, जहाँ बैठी उठी हो, जा सीगट बिलार, नाग देवता तू आवे, आवत। का चाहे दारू? अरे दारू बिने तैं यार बहुत बेइज्जती, पहिले काम नहीं बे दारू पहिले। दारू मिले, मिले। कहो गुरुजी। हाँ। दारू पिया थे का तोहार देवी देवता? अरे यार, दारू न पिए तो केहू अच्छा ही पहिले मजदूरी करे जाओ, जब मजदूरी न पउबा तो कैसे करबा काम, बताओ? काम नहीं भोकर पहिले दारू सोटे के मांगे लागल। अरे तो हो ये दारू अब मनावत है, दारू अब चाहबे करे। देख महाराज है ना, आई है दारू चाहबे करे। अब का चाहे? ए, भैंसा चाहे? अरे राम, अरे राम। गुरु पागल तो नहीं, हमरा गुस्सा न चढ़ा, भैंसा नहीं। अरे तो ये मिलावत है, न दे भैंसा, हम कहत नहीं है। मिलावत काहे को महाराज मानत थी? अच्छा। समझौता काहे नहीं यार? तू चुप रहा। अच्छा। नहीं, ऐसा नहीं, भैंसा न दे पाए बकरा। अरे नहीं, बकरा, बकरा पर मान जाबे। बकरा गरीब आदमी कहाँ दे पाउब? तू ज्यादा कुछ बोलत है यार। अरे का करी, ममता ही नहीं है ना। मना हो जाए, इसी के तो गरीब मनई बा। गुरु ऐसे मनाई चोनाई ले, बहुत गरीब है, देख दे तो लड़का बच्चा बिना पाल। चल भाई मनाऊ भैया, ये आवा महाराज ऐसा न करे। ना। कहियो 2 साल होइगे बियाह भवा, लेकिन अब गोद में लड़का नहीं खेले बा महाराज। कैसे हमरे मेहरारू छुअत है? ए, तू चुप रहा। तमस्या भंग करत है। तमस्या चलवा रे, संभारे रहे तो। ज्यादा नहीं टंटनावा। हाँ गुरुजी, मंत्र फेल देख चेलवा, चेलवा समारत है के भसम करी। नहीं गुरुजी, तू देखा हम समारत ही नहीं। हाँ, चेलवा तो समारे थी। चुप रहा हो, चुप रहा, झाड़ी फूक तो देखा गुरु। ए, सीगर महाराज, सीगर महाराज, सीगर महाराज, आओ लखरी बिरी में से जहाँ से हो, जंगल में हो चाहे झाड़ी में हो, आओ। आओ। तारा त भूत की सब आवत बाटे, सबके बोलावत बा। अरे माई मारा। बीच में बोलत बा, चेलवा देखे समझा। बीच में ना बोला ना, मैं तो फेंकवाई दूं अगर बोला मंत्र। अरे राम रे। हो गया छोटो गुरु, इनके समझाई दे, समझ जइहीं ना, कैसे करा हो, इधर आई, इधर आई, बैठा था। अरे गुरुजी, ऐसा ना छुआ छुआ ना है, हम मरबो करी। इधर। ए, इतना गजब माल बा, तुम पगले से का? जौन मिलावत चलावत सारे लिए। गुरुजी, वह मारी। हमारे ऊपर कर, तुम्हारे बाप के हम का टेंशन है पहले। अच्छा। हाँ। अरे क्या हो सकता है? ये गुरुजी देखा हो? इन्ने सारन। अरे, अरे, ए, चला भाग दे। अरे, तू डरे चक्कर में मरवाई दे भाई, आज जना तो भाग।